जने डकनी कब से निकला बाटेन ठंडा लेवे, भगवती गाड़ू ठंडा लेवे गहन, कुहीं रही गएन 1 घंटा। पता न का करत बाटेन, खरीदत हन कि बेचत हन बैठ के। का हो पतरका भौजी? का देवर बबुआ? अरे केके इतना ध्यान से जोहत हऊ? अरे तोहार भैया गहन ठंडा लेवे, पता न कहाँ रही गएन 1 घंटा से। हाँ, ठंडा लेवे तो देखे एक जने के घुमावत रहना हऊ भौजी के। का बात करत है? भगवान के नानी के माछ। त हम जात हई हो भौजी। जा देवर बबुआ, आज नदी गाड़ू के छोड़ब ना, और मोटका भैंसौ जब से आए बाटिन ना, तब से हमरे आदमी के एकदम। सही कहत हन देवर बबुआ, आज उनके जात है मोटका भैंसिया के ना छोड़ब ना, जब से बियाहे दोंगे से आए बा, तब से हमरे आदमी के एकदम अपने बस में कइ लेहे बाटे। जात है पहले इनके आदमी से ओरहना दे के आई। हे भैया, अपने मेहरारू के बरज लिहे जाना, हमरे आदमी के एकदम बहकाइ लिहे बाटिन। जेठ बड़ा है, काऊ कहबे करी। अरे भौजाई हैं त का देवरे से हरदम चपकी रहिहैं, हमहू त हई। अरे का बात है, कहीं गए होइहैं दवाई ववाई आने के। समझाइ लिहा, अब आइंदा हम सुने के ना चाही। समझाइ दी। हमरे आदमी मिला बा दवाई लेवे के। समझाइ दी तो। आवे नदी गाड़ू का जनोक बताई थे। भौजी हो। हाँ। पतरकी कुछ बोलू बालू मत, ठीक है? नहीं तू जान दे ने बहुत मारी हमें। भौजी हो, इतकने बताऊ मत, नहीं पतरकी में बहुत मारी, समझू। तू टेंशन मत ला, हम हई ने। कहाँ जात हऊ? जा और घूमे आवा। का मारत है? अरे माई जी। हमें लियाई जाए के रहा था तो तोहरे गाड़ी में हरदम तेलवे खतम भा रहा था। पागल है का, उनका तबीयत सही ना रहा, तबे दोनों की चला रहे। आया खाना देब तो। अरे ऐसे काहे कहती, हम ना चल जाई बस।